ओ कंपाउंडर लागल राजू, आज एको कस्टमर ही नहीं, एको मरीज ही नहीं, का लागत बा? ए, धीरे काहे धीरे नहीं? धीरे धीरे दोपहर होई राजू, अभी तक एको कस्टमर नहीं देखात हा। दोपहर तो होई है। अगरबत्ती सुलगाया है? नहीं, अगरबत्ती तो ना यार सुलगाए राजू, भुलाई गए। हमका लागत बा अगरबत्ती ना सुलगाए, तबे भगवान रुसियाई गए। चला, कौनो बात नहीं ने, ओइसे आज काम चलावा। ओइसे हाथ जोड़ विनती कैलीन जात बात है, हाँ। हाँ, देखे भगवान पठवा के, आज एको बोहनी भई ना आए। सुई तोको कहे रहे दू चार ठे और लेता है, ये कई सुई कईयो मरीज के लगावत है, बाद में कोनो दिक्कत हो, हैं? तो कैसे हो? सुई चला जाए भैया मेडिकल स्टोर से एक दर्जन ले ले सुई, ठीक है, ठीक है, पट्टी चला जाए, ले ले मेडिकल स्टोर। पट्टी जाए मेडिकल स्टोर से ले ले, ये कई सुई अब जान ल कि आज एक 15 रोज से व्यापारा जात बा। तो कईयो मरीज की यही लागत बा। आ, कौनो दिक्कत हो जाए, इन्फेक्शन हो, वही बतिये कहत है, ये तो समझा कोशिश करा ना। वही कहत है ना। तो ओका कह जाए सहेजे, एक जाए के बिहान बदल रहा। हाँ, चला, ठीक है। कम से कम एक दर्जन, हैं? ठीक है। एक फेंक दीन जाए। ठीक है। बहरहाल, अबे आज बिहान चलावा एका। एक खिका दू दू ठे आए के तेरह ही के नहीं होता, वो आए के राजू, फुर्सत वैसे ना आई लागत, हैं? देखा का पड़ा। जानी केकरे हिये के आ, एक तो हमका लगे से फरियाबो नाय करत बिना दूर करे। ओ हो हो हो, झटका दिनवा के माई मर गई यार। जाने, एकर जवन है, 9 मई के तेरही है। अंदेवरी में? अंदेवरी ना। अरे हो, भरोखनपुर यार। अच्छा, अच्छा, भरोखनपुर। हाँ। तो हमें का है, दोनों जने चला चले होए, खाए चला आए होए ना? देखा, हमरे पास टाइम कम बाटे, हम गर्मी मसाला फसाला कम खाई थे, तो वहीं चला जाए, खाई ले, हमारा संती खाई ले। तो चला, ठीक है। ठीक है ना? वहीं चला जाबा, हाँ, तो खाए में आगे नहीं है। और आज कस्टमर ही दिखाई नहीं यार, 2-4-5 हजार काल पान पर लहू गरहा यार, हमका लागत बा, एको मरीजे नहीं आई हैं। वाह, देखात यहाँ दुई मेहरारू देखा कौन जा रही है। चली कुछ नाश्ता पानी करे आई, देखा कौनो मरीज आवे तो नाव पता लिखा, एंट्री करा, रजिस्टर यह बा। और नाश्ता पानी उसे तोहूँ जौन बा लेत आउ, ध्यान देहा रख के देखा, हाँ? चला ठीक है, चलता ही हम, नाश्ता पानी करे चलता ही, खूब बकायदे ध्यान से मरीज की इज्जत से बैठाया। ठीक है। और बेना उना पंखा उंखा दे दिया, हाँ, लेकिन गर्मी के महीना है। ठीक? ठीक बा, ध्यान द्या, फिर हम चलते हैं, नाश्ता पानी कई कुछ तो लेके आवते हैं, हाँ? चला, अब ठीक बा, जा फिर खाई के आवा, लेकिन जल्दी आया थोड़ा। अरे जल्दी ही आओ, देखा। असल मरीज आवत जात रहते ना। हाँ, हो गया, हम जल्दी ही आओ भे, बोल रखिए से आवत है, बस चार ठे समोसा खाओ और कुछ ना। चला ठीक। जा। नमस्ते, बैठो, बैठो। डॉक्टर साहब, नहीं है का? डॉक्टर साहब, गा कहूँ आवत हैं, जल्दी आइए, बैठिए। मैडम जी, अपन परेशानी बतावें। दांत पिरात है, बुखार भा होत है। अच्छा। हाँ। तो अपना नाम बताइए। दिनदेई। दिनदेई। आपके पति का क्या नाम है? झटका दीन। झटका दीन। झटका दीन। आपन उम्र बतावें। 20 साल। 20 साल। त इनकर का समस्या बा? इनका दांत टूट गया बा, लगवावत बाटे। दांत टूट गया बा? हाँ। अच्छा, ठीक बा। ठीक बा, डॉक्टर साहब आवत होई। नमस्ते डॉक्टर जी। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। तो का समस्या बा? इनका समस्या लिखे? सब नोट है। लिखे हैं इनका। तो दिनदेई आपका नाम है? हाँ जी। दिनदेई वाइफ ऑफ झटका दीन। समस्या आपके दांत समस्या बा? हाँ, दांत में बहुत दर्द है, बहुत ज्यादा। बुखार? हाँ, बुखार होता है। दांत समस्या, बुखार, कब से बा ई परेशानी? अरे, धीरे धीरे 2-3 हफ्ता हो गया, दवाई खाए ले, लाई गए रहे हैं दवाई, खाए ले, दवाई का असर रहा था तो भले रहे थे ना, फिर पिराए लगा था। का जाने कैसे दवाई दे रहे हैं ना। ओ आयरु बायरु डॉक्टर कहाँ से ले गए रहे दवाई? यहीं से ले गए रहे। कितना दिन पहले? अरे, 2-3 हफ्ता हो गया। घबरा जिन, ओकरे बाद अउबे न करबू तू दोबारा। जवन दवाई देत है, एक नंबर का काम करे, दांत तोहार एकदम सही होइ जाए और बुखार गायब होइ जाए। पहले बुखार चेक करावा, बुखार चेक करावा, हाथ ऊपर करा, दबा का खरीद करे, ऐसे दबा रहा है जो, और तुरंत पता लग जाए बुखार कितना बा। खाना वाना निक लागत है कि नहीं? निक नाहीं लागत खाना वाना। ओ, कुछ मुर्गा मछली खाए लेवे करा। अच्छा नाहीं लागत। वो ना अच्छा लागत? हाँ। अच्छा, समस्या बड़ी गंभीर बा। दांत कब से पिरात बा, कितना दिन से? अरे, बहुत दिन से पिरात, डॉक्टर जी। कंपाउंडर, दवा लिख देता है, इनका दे। न्यूरोबियन कैप्सूल खिलाई दे बुखार के, तो बुखार चेक होइ जाए। दवा वाली डब्बा खोला। निकाल के दे हमका दे। बुखार चेक करें, कितना है? अरे बाबू कंपाउंडर, 1001 डिग्री सेल्सियस बुखार होई बन के। तब तो बहुत ज्यादा। अगर एक हफ्ता आप रह गए होते तो आपका बचे की हालत नाहीं रहे। नहीं, ऐसन बात नहीं, नहीं घबराए जिन, बताए। अरे। हम काहे? कंपाउंडर, ऐसे बात नहीं कि राजू दरवाजा गया था कस्टमर के। घबरा जिन, हम पता भी जाए, हम बताए ले, मरे के बाद भी ले, ओकर टेंशन नहीं होते। बुखार तो बहुत ज्यादा होई बात है। दवा जौन लिख देता है, इनका एक ही न्यूरोबियन कैप्सूल। अच्छा। एक लेटाडाइन सिरप, सिरप मान ला बा। दवा बा हमें देखा। दवा। हाँ, दवा निकाल दे। और देखा तो डिब्बी हो निकाला। मैडम देखें, जौन दवा बुखार के देत है, एकर रात 12 बजे खाइब और 3 दिन खाना नाहीं खाइब। 3 दिन डॉक्टर, कैसे भूख भूख न लागे? कुछ भूख न लागे, इतनी बढ़िया वीआईपी दवा देत है हम। एकर रखे, ओकर बाद दांत वाला समस्या आपको देख लीन जात बा। ठीक है। कंपाउंडर, एकर चेक करा, टार्च ला, देखा का समस्या बा दांते में। अच्छा, देखिए। ऊपर मुड़ी करें, माँ बाबू। डॉक्टर साहब, इनकर दुई दांत गायब है। गायब बा? ध्यान से देखा, ध्यान से देखा। हमका लागत बा इनकर दुई दांत मूस खाई जाई के बा। मूस ना पगला, कीटाणु खात, कीटाणु। मूस ना खात, कीटाणु खात है। हम तो सोचे मूस खाई जाई के। अरे, समस्या गंभीर बा, आवा, बैठे, बैठे, देखत ही, चेक करते हैं। सीधा इधर घूम जा। ये कौन आला है? अरे, ई विदेशी आला है, विदेश से मंगाए का, एकर चक्कर नहीं बा, सारा माल गड्ढे पता लग जाए कुल। ठीक है। सांस लंबी ले, थोड़ा और लंबी सांस लो, थोड़ा। ओ, मुंह खोला। हाँ। कंपाउंडर, इनकर एक दांत उचारे के पड़े, एक दांत उचारे के पड़े, ओकरे बाद दूसर दांत लगावे के पड़े। चार दांत? दर्द बनी यहाँ गायब हो जाए। चार दांत? सीधा मुंह खोला, इधर आवा। कंपाउंडर, औजार लाओ। डॉक्टर जी, दतवा उचारे के पिरात ना? घबरा जिन, पिराए ना, आप रच्चन जिन घबराए। पिराए, सुन वाली सुई लगा देते हैं ना, रच के दर्द ना करे। ठीक बा। ये तो सुई बहुत बड़ी देखा बा डॉक्टर जी। बड़ी बा, लेकिन घबरा जिन, घबरा जिन, बड़ी आए, जौने अंदर बकायदे भीने है। रच्चा परेशान जिन होए, ऐसी बड़ी बड़ी सुई लागत है, तू काहे घबरात हो? चला, टेढ़ हुआ, टेढ़ हुआ, टेढ़ हुआ, टेढ़ हुआ। घबरा जिन, घबरा जिन, घबरा जिन, घबरा जिन। अरे रच्ची, घबरा जिन, घबरा जिन। कितने जोर की जान। हाँ, रगड़, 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 रगड़। शाम भर सोई गया था। इतने जोर पिरान बतावत है। अरे नान कि तू सोई ना सही पावत हो, का सही तू, हमका ना समझ में आवत। कंपाउंडर, अब इनका सुन्न होइए, दिक्कत नाहीं ना, औजार निकाला, दाब इनका फट से निकाली। औजार लाओ। औजार नहीं? हाँ तो। Oh no! चलो, मुँह खोलो। ये कौन औजार है? विदेशी औजार है, काहे घबरात हो वैसे तू? अरे डॉक्टर, बहुत डॉक्टर देखे, लेकिन चलिए तो उनकी बात नहीं करते। ये पगला, विदेशी औजार है, चाइना के, चाइना के। भाई आराम से निकाल ले, घबराते हैं का? मुँह खोलो, मुँह खोलो, हमरे पास समय ना है, और ना 20 कस्टमर और देखे हमका। अच्छा चला। मुँह खोलो। अरे रुको। पिरात में जोर से। अरे एक ही हथौड़ी में पिराई जाए, मुँह खोलो। धीरे डॉक्टर, पिरात बा। घबरा दे, ना भैया, एक बोला, आराम से निकाल देते, घबरा दे। नीचे करा मुँह, नीचे, अपन दाँत अपने गिर जाए, नीचे करा। पिरात, पिरात बा। ला भाई, पर्चा बनाई इनकर। क्या बात है, कौन बात नहीं। पर्चा बनाओ। दवा इनका दे दे, डब्बन से निकाल, जो जो लिख देता है। कैप्सूल बा निकाला इनसे, लंबा वाला। ये कैप्सूल है। सिरप दे इनका। ये सिरप। देखा, बोला कम बा, खाना एक 3 दिन ना खाई बा। ठीक बा। हाँ, इतना ध्यान रखे चाहे। जो दवाई ये लिखी है। हाँ, वो दे। इनारा के पानी से का खाई, नलका के पानी से ना। हाँ, सादे पानी से इनारा के पानी हो चाहे, ठीक? हमरे घर इनारा ना है, नलका ही बा। मंगा लो बाहरे से। और फीस निकाल, हमार समय कम बा हमरे पास, 501 रुपये। डॉक्टर जी, इतने बड़ी फीस? दाँत जुड़ा में इतना पैसा लागत है? और ज्यादा लागत तो तोहार जान पहचान का हो, चीन्हत पहचानत रहे, तब इतने में कह देते, और 1000 रुपये से कम ना ले। निकालो जल्दी। ठीक बा। डॉक्टर, हमरे झटका दिन दुबई गया है, 1 महीने में आई जी, पैसा दे दे, ठीक बा? 100 रुपये बाद आई देता ही। लागत तोरे सहुरवे, तू अपने मनसेधू का ऐसे नाम ले तो का पैसा दे दी? डॉक्टर जी, जमाना बदल के बा, सब अपने अपने आदमी नाम लेते हैं। ये 100 रुपया? हाँ, झटका दिन हम तो आ जाइए, आज दे दी। तो कंपाउंडर देख ना आई पैसवा। दे दी हमका बहुत डॉक्टर। मुश्किल लागत, इनकर बहुत दूर घर है ये। लिख ले तो फोन नंबर बताई दे, पैसा मैं पहुँचा दे। हाँ, पर्ची बना के इनका दे दे। हाँ। चलो ठीक।